चली यार, दीदी हरे आवत यहाँ राखी बांधे, भैया कह दी भाग चलें। चली यार, चली भैया, जल्दी बताई, भाग चलें। बतावा, एम राखी आई गया है। दीदी हरे राखी लइके आवत यहाँ है। भैया! अरे का भा बे? चला, दीदी हरे आवत यहाँ राखी लइके बांधे। के के है? दीदी यहाँ, जीजा है, बाकी सब हाँ पूरा घर। अरे तो भागा सारे, चला। चल जल्दी घरे चल। रुक जा, रुक जा, थक गए। हाँ, थक गए यार। बहुत तेज भागत। चला जल्दी। चला। हे, हे, हियाँ आवा, हियाँ आवा, हियाँ आवा, हियाँ आवा, हियाँ आवा। का बा काका? हियाँ आवा। का भा, काहे भागत हो? कुछ ना, घर एक बात है यार। का भा? कुछ ना, बतावे लायक नहीं का भैया? नाही बतावे लायक नहीं। काहे पूछत है यार, हमका सबका जाए द्या यार। अरे का भा बताउए, बहुत बतावे लायक बात ना हुआ यार काका। बहुत दौड़त आवत है। का दिक्कत यार, ये परेशान करता है, आओ चलिए। अरे सुन बे, का भा, मौसी भाग गई का इनके? चुप रहता है यार, फर्जी बात देख ले भैया इनका। हटा यार, हटा, जा, चला, चला, घरे चला। चले के भाग गए। ए बाबू, बाबू। हाँ। अरे दीदी हरे आवत यहाँ यार, जीजा क लइके। तो का हुआ जी? राखी बंधावे। तो का हुआ रे? अरे हमरे पास पैसा कहाँ है? जा, जा, तुम नहीं के, एक बिटिया है, हम तोका राखी बंधावा, मान नरक आ, जा, चल, राखी बंधा। कमात धमात नहीं ना, पैसा नहीं ना। और का, हमरे सब के लिए कुछ नहीं ना। अरे रखिया तो बंधउबिया, कमात धमात नहीं है तो। चला, ठीक है। चला यार। कबे हिया, हिया। या सारे आजकल के लौंडे सारे जाए लायक हैं। बतावा इनका नरक भा है। चल। का भा? अरे ओ बुओ आवत यहाँ पाँचों, चल बाबू को बताई। तो बाबू बाटे। ए बाबू। हाँ भैया। अरे बुआ, फुफ्फा, उनके गदेलवा सब सारे आवत हैं। अरे सारे भाग, सारे। अरे ताला मारा जल्दी। नहीं करा यार, वो बुआ हरे आवत भाग, भाग, सारे, भाग, भाग, भाग। जल्दी। का भा बाबू? अरे वो आवत यहाँ यार, बुआ आवत यहाँ। जल्दी करा यार। भागा। अरे भाग, भाग, भाग। चला बाबू, ए बाबू, ये बैठा, छारे में तो बैठा, बताई। बैठा। मारे थकवा दिया सब जने। का करबे बाबू? परेशान कर दे यार। तबहिन बाबू कहे है, जब दीदी आवत यहाँ हमरे, हाँ? तो कहे पैसा बचावत हा सारे, ई भाऊ बा ढेर कानून करे रहे। अब तोरे दीदी आवत यहाँ, ओका ना कहा बाबू आवत यहाँ हमरे। अरे तो तोरे बुआ आवत यहाँ, जैसे तू बहिनियन के देख के भाग्या हा, वैसे तो हमहू के भागे के परे, हम कहाँ से लाई सारे? देखिया बाबू के दिमाग। मतलब हमका सबका फंसावत रहे, अपना बचत रहे। फंसावत नहीं रहे है। नहीं तो का करत रहे हा? अभी बतावा, जो इतना मनई हो जी है तो कहाँ से आए? अब तोका पता हो चाहिए, हम सब कमात धमात नहीं ना, खात ही, घूमत ही। हाँ। और तू तो जोन आजा हमरे जोन आया दबाए के रखे हाउ। ओका सारे धरे ना रहा तो तू का पेल ब्या? वो है, देख ले, अपना डेरात रहे, हमका सबका कहत रहे, कुछ खाबे के नहीं, तू तो सारे गरिया बात नहीं, कुछ नहीं के हमरे बरे। नहीं तो हमका माटी खवावत है ना तू। माटी खाता तो माटी खा के इतना बड़ा भया हा तू। बस करा बाबू, फर्जी न बोला करा बस। हाँ। अपना डेरात रहन देखे। चंदनवा, जा देख तो केहू आया तो नहीं ना। ठीक है भैया, जा देख के आई। जा देख के आवा जा। अपना डेरात रहा, हमका बतावत रहा कि जौन है, तोरे दीदी जीजा आवत हैं का हो? कैसे डेरात रहा है? और का? काहे के डेरात रहे नहीं? तो काहे तो बहिनवा कहा कि तोरे दीदी हरे ना आवत यहाँ, सारे पैसा बचावत हा। आयो का? हाँ, अपने दीदी के देख के नहीं डराने हा। अरे जैसे तू देख के भागे वैसे हम तो हटे के परे। हटे के नहीं, सब परे बतावत हा। बस यही करे यहाँ। हाँ, इतना दौड़ा जा, थक गए कि नहीं? चला ठीक है, अच्छा चला देखा जाए। कहाँ देखबे, कहाँ चले का बतावा? हाँ? का करे का है बतावा? अरे चला सारे कतौ और चली। कहाँ चलबे? हैं? कहाँ चलबे? चला देख चंदनवा गा है, देखा पहले पता लागे है केहू के नहीं ना है। फोनवा करे कहे यार चंदन के फोनवा करी है। अब पता नहीं फोन करे कि ना करे। फोन करा चंदन का, कह दा बताइए जे साल हो चला जाई फिर। अरे अब वहीं चला, चल के देख लीन जाए। चला फिर आओ चली। करे। चला चंदन घरे कहाँ है, आओ चली। चुप्पे चुप्पे चले। हाँ, कोई यार ना, तोरे दीदी ना आई हो ना, पकड़ ले तुरंत। भाई सारे मारा दुई लाख। अच्छा, सही चला, बरबरा ना चला। हाँ, तई आराम आराम चला, केहू देखे ना जौने। हाँ, चला, बरबरा ना, आवा, चला। चला। गजब आराम। गजब चूतिया बनाए दोनों जने का, खूब दौड़ाए, खूब दौड़ाए। एक नंबर काम करे यार। अब हुआं लखत हम, यहाँ मजा लेत ही। केहू नहीं आवता, झूठ भौकाल उड़ाए दे। इतनी खुशी ही बाबू भैया। ए बाबू, हैं? देखा ता कैसे पहुड़ा है, कैसे अरे बैठे हैं? चंदनवा। इनका का करे हाँ बाबू। भेजे रहे? का बा, के आए है? केहू नहीं आवा यार, हम झूठ बोलत रहे। तू झूठ बोलत रहे सारे, हैं? तू झूठ बोलत रहे हो, हैं? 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 अरे बाबू! हैं? तू झूठ बोलत रहे हो, हैं? चलावत रहे हैं, भाइयो रहे हैं। अरे, तू झूठ बोलत रहे हो, हैं? भाइयो हम नहीं रहे बाबू। हैं? हम नहीं रहे। पर दोनों जनी, अरे यार, दोनों जनी वैसे नहीं आते, दोनों जनी, दोनों जनी वैसे नहीं आते। हम नहीं भाग जा भैया, भाग जा। बाबू ये नहीं फंसावत रहे, हम हुआँ खेते मूड़ उचारत रहे। वो तो ना है तो भाई कटहर उचारत रहे। नहीं आए, कहे कि बाबू जो ना भैया आवत। अच्छा चल देहा, कहा तो चल देहा चुप्पे यहाँ से। भाग चल। बस गलत काम करते हैं, हम कमाए। मारे दहिया नरमाई ये बाबू, अरे, अरे दादा रे। अब घरे न जाब, मूड खराब है यार, खूब मारा गए भाइयो, चापा गए भाइयो, बड़का खूब चापा गए। बड़ी मजा आई। ए, बैठी है दांत फाड़त, का रे? कहे हमका मरवा देबे? का भा? हमका कहे मरवा दे? अरे मजा लेत रहे, देखिए बाबू कैसे भागे। बाबू नहीं भाई, अइया भागे। हमार कौन गलती रही बे? मजा आई ना भैया? मजा आए क्यों, मार खाए के मजा आए? एक दिन हमका जन्नत पहुंचा देबे ऐसे तू। हमका खूब मजा आई यार आज। तोका कम मारे, हमका सही पकड़ पाए तो मारे हैं। और सही सही सबका लाई हैं। बाबा। हाँ भैया। रखिया त कल है, झुठिया काहे बोल्या है? मजा लेत रहे बाबू, देखिया कैसे भागे। ऐसे मजा ले ले, तैसे हम मजा ले लिए, भगवान मजा ले लिए हमरो। का कहें बाबू, गरम होई है। गरम नहीं, आज कहीं घरे आ गया तो आप बोकला निकोल दे दोनों जने के। तो कैसे कीन जाए? कुछ नहीं, आज से हमारा तोहार रिश्ता खत्म भाई भाई, ठीक है ना? नहीं यार भैया, मजा लेत रहे यार। मजा नहीं, सर्व लेत रहू तू, फंसावत रहू बस खाली। सीरियस ना हुआ यार। अच्छा बताओ, मजा आए कि ना? सही सही बताए। मारब सारे तुहका कह दीन, आज के बाद मिला ना हमका, ठीक है ना? ठीक है, जा। हम जाती बाबू को मनावत ही। हाँ, जा भाई, हम आवत ही। हाँ, ठीक है। हाँ वाले, सारे हमका परेशान कर दिखाई दे, दूसरी लौंडा। मारे नरक कइ देहे यहाँ सारे। कन मजाल नाहीं कि कौनो काम ढंग से कइ लिए। अलबी तलबी सारे अइरे गरा कुछ न कुछ करत रही। मारे यहाँ नरक कइ देहे यहाँ। ए बाबू। करे ते फिर आइ गए। बाबू गलती होइ गई, ठीक है ना? अरे हमार गलती ना रही, चंदनवा के रही, हम तोरे सतो पछवा पछवा भागे है, का करी? तो काहे बरे ई साथ झूठिया बोलिस? हमका का पता, हम हुआँ उर्दू जो ना घास उचारत रहे हैं। हाँ। ऐसा ससुर बताए, कहे दीदी आई गई, फिर दीदी के बाद बुआ आई गई। झूठ पे झूठ। झूठ पे झूठ बोलत है। एका सारे का आवे जब हम बताए थे, आज हमका बहुत परेशान कर दिया। हमका बिना फालतू मार देहा। अच्छा ठीक है, तो जा, कोई गाय के कोड़ दे, अब वहीं आवे दे, ओका सारे तो बताए थे। हाँ, जा। जैस बोला करा, मारा पीटा ना करा। जा, ठीक है। तो जो गलती करबे तो मारे जाबे। कौन गलती रही? अब आवे दे ओका सारे, तो सब पूछब ना कौन गलती रही। जा, ते कोड़ दे गाय का। अब आवे तो का बताइए। बतावा। ये सारे नरक कइ देहे यहाँ, दू गदेल का वहाँ आवारा है बिल्कुल। कैसे बाबू? करे तो फिर आइ गए। तोका सारे हम मार के बहियाए रहे हैं। का भा, का भा? तो काहे बरे ड्रामा करे इतना है? काहे परेशान के? मजा लेत रहे यार। हम सारे पड़ोसी से पूछे, राखी बिहान ही है। आ तू आज मारे जौन परेशान कर दिया हमका। हम भनक लाग ना, वही में जात रहे, तो वही के जैसे लौटे तुरंत हमका भनक लाग गए। अरे कौनो माछिया भनक लागत क्या है? ये तू उल्टा सीधा बात करत है। भाग्या तू तुरंत है, ये अरे तो हम देख लिए। बेवकूफ बनाए के जौन है बताया, बतावा, हड़बड़ी मनई भगबे करत है। अरे इतना गलती क्या है जी ना आज के बाद। ठीक है, बड़के भैया कहाँ गए? इतना गलती करबे सारे तो जौन है तो दूसरे को परेशान कर देबे। कान पकड़ा जल्दी, आज के बाद ये गलती ना होई। भाग सारे, तो आज बाद रोज गलती होई। अब सारे भैया फिर मारत होगा। जाए सारे एकदम बहेल्ला निकल गया है। जौन मनमानी कहे उहे करिहे सारे। आजकल के गदेल अपने मन के हइये यहाँ। इनका का बताई हम। चाहे दिया जौन कुछ करें सारे करें जाए के अपनी जिंदगी में बनइहें। चली देखी हम कौनो कारबार आगे। हमारे यहाँ सारे परेशान कर धइ दे यहाँ। तो हेलो गाइस, नमस्कार भैया। तो भैया रक्षाबंधन के हार्दिक शुभकामनाएं। तो भैया हमार सबके वीडियो कैसे लाग, अच्छी लाग होए, कमेंट करके बताया, जैसे होए अच्छी लाग होए। हमार सबके वीडियो एबरे डावा जात मनोरंजन करे बरे। तो भैया हमार सबके उल्टा सीधा मतलब वो रहत नहीं कुछ। तो भैया जौन है वीडियो अच्छी लागे तो ओकर चैनल का हमार सबके एक ठी यूट्यूब पे RCS comedy show. तो भैया ओका जाए के कमेंट करा, ओकरे बाद चैनल का सब्सक्राइब करावा, एका आगे तक भेजा। तो इनके नाम है शालिग्राम और इनके नाम है चंदन और इनके नाम है रवि कैमरा वाले। तो भैया आप सब हमका जानते होइए, सागर नाम है। तो भैया आगे दो शब्द चंदन कहा चाहता हूँ। भैया वीडियो में जौन त्रुटि होए ओका कमेंट में जरूर बताइए, और वीडियो आगे ताए भेजिए भैया। जय हिंद, जय भारत।